कहो बनवारी भैया, कहा तही दरुइया देबे कि नाय आज? आज कुछ खाए पिए के देबे कि नाय? अलावा आज लास्ट दिन है तय के, खाए पी के मनोरंजन कर लीन जाए की। का चला मंगावा कोनो अंग्रेजी चखना उखना मंगावा, खावा जाए। अरे हमसे का मांगत है रे सुखवा? अब खजंची बैठा हम मांगते नहीं। अंग्रेजी नहीं, उर्दू उर्दू सब मांगा। बतावत है सार, हम का दी? हमरे पास फूटी कौड़ी ना है। आज है वोटिंग, आज तय के खर्चा बर्चा करे का है, गाड़ी में तेल ओल डलावे का है, सबका लाद के ले जाए का है, वोट देवावे है। ठीक है ना? ज्यादा समय ना बचा है। अरे बनवारी बेटवा, एकदम सही कहा था, एकदम सही। ज्यादा समय ना बचा है भैया, 4-5 घंटा बचा है। यही सारा मैनेज कर जा, सबका ले जा अपने गाड़ी से, वोट देवावा, सबका अपन कह दे लालटेन वाली बटन दाबे की। ठीक है, अपने गाड़ी सबका ले जा। अरे हाँ, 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 भूल गए, भूल गए। तोहका सबका एथा दिन बिना बुलाए ही। तो आवा, भैया, एक जरूरी बात है, जरूरी बात। एक तो भुलाएंगे। अरे हाँ भैया, अब बात ऐसे रही कि आज तो फुल वीडियो पर न पाए, कॉमेडी वीडियो, काहे कि आज ज्यादा व्यस्तता है, इसी की वजह से आज वीडियो न पर पाए। लेकिन इस पर भैया काम चलता है 2 दिन से। अब बहुत तगड़ी वीडियो आवे वाली है, 28 तारीख शाम 6 बजे बहुत तगड़ी हमार वीडियो आए। देखब जरूर, देखिए जरूर। और भैया चारों तरफ आग खान फैला दी है बनवारी और सुखे लाल के कॉमेडी। जान जाए भैया, सब जान जाए कि बनवारी और सुखे लाल केहू वहाँ उत्तर प्रदेश प्रतापगढ़ में। हाँ जा भैया, जनवा जा कि एकदम बनवारी भैया के आवे वाली 28 तारीख शाम 6 बजे तगड़ी वीडियो, बहुत तगड़ी है। और भैया अरे, ये वीडियो तो भैया बहुत मेहनत चलती है यार, बहुत काम करे के पड़ता है, बहुत मेहनत है, बहुत मेहनत पड़ती है भाई, बहुत तगड़ी वीडियो आए कल शाम की 6 बजे, देखब न भूलिए, आप अपने दोस्तों के साथ जरूर शेयर कर दी है, बताए दे उन्हों का कि बनवारी हमरे काका जी संपर्क में है कि अरे बनवारी भाई क्या बोलते हैं उसको, फेसबुक, व्हाट्सएप, चारों तरफ फैला दीजिए, फैला दीजिए चारों तरफ, पता चल जाए कि बनवारी की 28 तारीख को 6 बजे शाम की वीडियो आने वाली है। सब जान जाए कि बनवारी भाई कोई है। और भैया, टॉप 10 लिस्ट जारी होए वाली है। हुमन नाम लावे बिना चैनल सब्सक्राइब कर ले, लाइक कर दे वीडियो और एक प्यारा सा कमेंट कर दे। हाँ, तो ताकि आपके टॉप 10 लिस्ट में नाम आ सके। हाँ, तो भैया, हम जल्दी से जल्दी चैनल सब्सक्राइब कर ले। कहो बनवारी भाई, टॉप 10 लिस्ट या कल तो आए ना? चलो ठीक है, ठीक है। भैया अरे जल्दी जल्दी कमेंट करा, चैनल सब्सक्राइब करा, दोस्तों का शेयर करा। चला छेदी काका, छेदी काका चला आवा चली। बहुत मेहनत करे का है, कल लावे का है बहुत तगड़ा। आधा बन चुका है, आधा अबे बनवे का है। कल बन जाए भैया पूरा, कल शाम के 6 बजे एकदम करेक्ट 6 बज के 00 मिनट पे आप लगे वीडियो पहुंच जाए। उससे पहले भैया चैनल सब्सक्राइब कर ले, नहीं तो पता ही ना लागे कै बजे पहुंचा। तो भैया अब चला आवा चली जाए, अब मिला जाए कल। अगर भैया थोड़ा बहुत मजा आए हो तो एक लाइक कर दी है। चला, चला, चला आवा चली जाए। चला विधायक जी। हाँ तो भैया मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।